अरे ए बड़के जीजी, ललका जीजी तो सोई है दादा। अरे हाँ रे दखनैया, अब एका कैसे जगाई? बाप रे बाप, जौन खर्राटा लियतिया। नाहीं, नाहीं, हम नाहीं आइब। का? अच्छा ठीक बा, आवत है। अरे दादा, ई कैसी बतुआतिया दादा, ई बड़बड़ातिया। अरे हमार जीजी, ललका जीजी अखियाँ नाहीं खुले हैं दादा, कहाँ जात हैं ये, के बुलाए बा एन्ने? अरे दखनैया, चल एकरे पीछे चली, देखी काव करतिया ई, कहाँ जातिया। हाँ, हाँ, हमार जीजी, चला। अरे हमार जीजी हो, ललका जीजी कहाँ ले आई दादा? अरे दखनैया, पता नहीं कहाँ ललकी ले आई से। रोका बड़के जीजी, ललका जीजी के रोका। ललकी, हे ललकी, ललकी बहिनी हो, कहाँ जात हो बहिनी? हे बड़की जीजी, हमरे सथवा आवे को तो आवा, नाहीं तो जा तारे लोग, हमें कौनो जरूरत नाहीं बा तारे लोग के, जा नाहीं तो आवा सथवा हमरे। अरे हमारे ददाई हो, ई ललकी का होई गे बा? अरे हमार जीजी हो, अरे का बा रे दखनैया, का भे? अरे हमार जीजी, ऊपरा देखा, ऊपरा। का ऊपरा देखी दखनैया? अरे मोर बाप रे हो, ई का हो दादा? अरे हमार जीजी, हवेली सही नाहीं बा जीजी हो। देखा तो चुड़ैलिया कैसे ताकत रही ददाई। गे दखनैया गे, गायब होई गे। बड़की जीजी, ललका जीजी के रोक ला, रोक ला ललका जीजी, नाहीं तो दादा हो, नाहीं सतो सतो हमरो लोग चल जाबे जीजी हो। ए ललकी, ललकी, हम ना रुकब कहत हई, चले को चला हमरे साथे, हाँ, नहीं तो ना जा। बड़की जीजी, ला तो ललकी जीजी के भूतवा सवार होई गे बा ददाई। ला तो बस में कइ लिया, बस में। अब हम का करी, बड़की ललकी जीजी तोरी नहीं सकीले, छोड़ के जा सके थे हमरे लोग। हाँ, दखनैया सही कहत बहिनी, अगर सथवा है तो सथवे तो लइके जाब, अकेले थोड़ी ना चल जाब हमरे लोग। अरे जीजी, अब हमरे लोग का करा जाई? अरे दखनैया, देख ललकी भागत जाती है, चल ओकरे साथ, नहीं तो अगड़ जाई, हमरे लोग पीछे जाब। अरे जीजी। अरे रामू, हम यहाँ कहाँ आए गए दादा? हम जानत ही बड़की जीजी, तू ही कुछ आम वाम चोरवाए खातिर लेके आए हो, गलती से यहाँ आए गए हमरे लोग। हाँ, ओ देखा, ये हमरे लोग के लेके आए हैं कि हम इनके लोग के लेके आए हैं? अरे ललका जीजी, तू हमरे लोग के लेके आओ, हमरे लोग नाहीं, इतना मना करत रहे तब्बो नाहीं मानत रहो बतिया हमरे लोग के। अच्छा जीजी, चला अब घरे चली। अरे जीजी, कसस कसस के आवाज आवत बा ददाई। अरे ददाई, पल्लवा बंद होइगा का? जो ललकी देख तो। अरे ना जीजी, हम ना जाबे देखे। अरे जीजी, हम ना जाबे, हमसे ना कहू। अरे भक भतार काटो लोग, मने इतना डरात ही ना, हाँ? मैं जात हई। अरे मोर बपई हो, अरे मोर बपई, तुरंत आग आगे फाट परी चुड़ैलिया, अरे मोरे ददाई, अरे राम राम, भाग ललकी दखनैया। आज तो मुझे कितना शिकार मिला है, खुद चल के आए हैं मेरे पास। तुम लोग बचोगे नहीं आज, सब लोग को मारूंगी, चुन चुन के मारूंगी, एक एक लोग को मारूंगी, तरफा तरफा के मारूंगी। अरे हमार बपई, फंस गइनी चुड़ैलन के बीच में। पहले कहत रहे बड़की जीजी से, चलो बड़की जीजी घरे, लेकिन नाहीं मानी ललका जीजी। अरे ददाई, अब हम का करब? हमरे ललके बड़के के देखी, हम मर जाब तो। अरे हमरे ददाई हो, हमरे ही नाते कुल भे। पता नहीं कैसे हम यहाँ आए गए, हमें कुछ याद नहीं बा। आहा, अरे हमार बड़की जीजी, तोहसे कहत रहे चला जीजी घरा, लेकिन जीजी तू नाहीं मानू हमार बतिया जीजी। हाँ। चल जा तू जीजी, अब का होई ददाई चुड़ैलन के बीच में। अरे हमारे जीजी, हमें मरे के नाहीं है दादा, हमें जिए के जीजी है। आहा। सही कहत रे दखनैया, तोर बतिया मान लिए होतिन तो ठीक होत रे ददाई। ललका जीजी केतना समझावत रहे बड़की जीजी, लेकिन ललका जीजी नाहीं मानी। अब भुगता, अब भुगता बड़की जीजी। काश बड़की जीजी ललका जीजी मान लिए होती हमरे लोग के बतिया ददाई, तो ई दिन नाहीं देखे के परत जीजी हो, ई दिन नाहीं देखे के परत। अरे मोर बपई हो, कुल पीछे सुन लिए चुड़ैलिया, भूतवे हमन के घेरे हैं दादा। अरे इनके चंगुल से नाहीं बच पाएब जीजी हो। अब काव करी ददाई? अरे जीजी, बस भगवान हमरे लोग के सही सलामत घरे पहुँचा जाए दे, ये मनाइत है। दखनाई, रो ना बहिनी, रो ना। हाँ, हमरे लोग के भगवान सही सलामत घरे पहुँचाइ दिहैं, टेंशन ना ले बहिनी हो। तुम लोगों को क्या लगता है, मैं ऐसे तुम लोगों को जाने दूंगी? तुम लोग कोई नहीं जिएगा, सब मरेंगे सब। इस हवेली में आते हैं सब अपनी मर्जी से, लेकिन जाते हैं मेरी मर्जी से।